तू। मारब, पैसा जब तक न देबे, जे मिले उही के मारब तोहरे घरे वाले के। अरे यार भैया, हमरे घरे के ना, मैंने खुदे पैसे ले आए हैं, इनसे हम ली नहीं। भैया जोखू, ए जोखू, ओ भैया जोखू, ये तो बड़वारे माने एक्कै निसानी रहत है, सब घरे के अंदर रहिहैं, लेकिन कोई बोलत ना है। बहरे जाई, इतना चिल्लात रहा। के है हो? के वहाँ भैया कह दिया? ए भैया जोखू। ये तो इतनी बटन है, कौन दाबी हम? का बा हो? अरे यार, आराम से रखा करा यार। अब बोलावत आहू, आवाज सुन के तो आए हम। अरे तो यार भैया, पैसा चाही। तू सबे यार जब देखा पैसा मांगे चला आवत है, पैसा बहिना नहीं है, जा। यार भैया, हमका पहचान ना ना का? ना है। दौलत राम के बेटवा हम है, जौन उधार ले आए उनसे। अच्छा, उनके बेटवा है? हाँ। हम कही यार उधार मांगे आया है। नहीं यार। कोई बतावा? हाँ। तू पैसा मांगे है, घर लूटे आए हमारे? काहे? यार, केउ ऐसे आवत है? का भा? शकल से तू खुदे चोर लागत है। अरे यार, सब वैसे फैशन है भैया, जानता है? ई फैशन आटे? हाँ। आओ, चला, पहले पानी वानी पिए बैठे। चला यार। आओ, बैठे। का एका फालतू भैया परेशान होता है यार? अरे यार, अब घरे आए हैं, बताओ तो बैठबे न का? कबे सारे पानी पिए के लाओ। बहुत शाम कई चले। हाँ यार, सन बाबू कहेन यार, पैसा ला लेके आवा, गाड़ी लेके आना यार। गाड़ी लेता है यार? बाबू लेता है अपना बिना यार, हीरो पुछ पुछ। हीरो पुछ पुछ? हाँ, ये भी किया। अच्छा, बाजार उजार करे। हाँ। ले पानी वानी पिए। ले भैया, आपो पिया। अरे तू पिया यार। अरे भैया पिया यार, ले। अरे यार तू पिया, अबे हम पीबे भए हैं। अरे ले भैया, साथों साथ पिए तो ज्यादा मजा रहत है यार। अरे यार, का तू पिए ना? अरे भैया, एक ही ले यार, साथों ज्यादा मजा आए, ले यार, पकड़ा। हे मेरे दुल्हनी के भाई, हियाँ आओ तो। अच्छा, दू जने ना पिए चाहिए, इसे तीन जने बोलावता ना। ले का ले जा यार, पानी न पी है ये। जब कहा तो पी ले, तो ले पिए, ले पिए करे हमका। अच्छा, मंगा दे फिर। अब लग गया ना बना जाए। अच्छा, के रहा होई? हमार सार रहा यार। ई है तोहार सारवा बहुत दमदार है एकदम यार। अरे, हमार मेहररुआ बहुत दमदार ये है। अच्छा? 70 किलो 250 ग्राम ये है। हाँ यार, कैसन तोहार अंदाजा है यार? अब यार, रोज उठावत ही जानब ना। अच्छा, कहत ही? हाँ। एको बहन वहन यहाँ के और? काहे का? अरे, पूछत ही भैया। काहे पूछत है ना फिर तू? तू तो गरमात आ भैया, आहा ही ना है। हाँ, बाटी तो। अरे, हमहू बरमे यही यार, अबे बियाह ना भा हमार। मतलब, का बियाह सेट कराई हम? करा दे, का भा, का कोनो दिक्कत है का हमरे अंदर? अरे यार, खाना ना बना पावत है। अरे भैया, मुँह तो बनावे जानत है। मुँह बनावे जानत है? हाँ। का करबे मुँह ना? अरे हमारे का है, मतलब, आजकल लड़की कहाँ खाने बनावे जानत ही, मुँह न बनावे जानत ही। वो तो उसी करबे न करे, तार शकल ना सही। अरे यार, का भा है? का भा, बार देखत है? अरे, ये सब फैशन है भैया। अच्छा, फैशन है, गर्मी में रखे है। यार भैया, देखा यार, बहुत लेट होता है। अब भैया, हमका पैसो दे दे, हम जाए निकली हियाँ से यार। यार भैया, 10 दिन और रुक जाते हैं। भैया, हम 10 दिन ना रुकब, समझा ना है। ए बिना हमरे बाबू भेजे हैं, कहें तू आज पैसा लेके आया, कहें 6 महीना हो गया, पैसा ले ले, लेन देख रोजी ना होत। अब हम अउतो ना रहे, हम कहे बाबू पैसा तू दे या तू जा लाओ आपन। हमका उल्टा सीधा यार बिगड़े लागे ने यार, कहें भाग के जा पैसा लेके आवा ससुर नाती। यार भैया, समझा कर, बताए दे, व्यवस्था ना हो पाए रहा। देखा भैया, हम 10 दिन तो ना रुक पाऊ, एक दिन कहत हम रुक जाए, जौन का साफ भाई। चला ठीक है, व्यवस्था करब कैसे भाई, तू एक्के दिन रुक जाए। चला ठीक है। कहो ए। हाँ भैया। कहो, तू घरे ना गया का? अरे यार भैया, बे तबहिनो बात भा। तू कहा भैया 10 दिन रुक जा, हम कहे भैया 10 दिन ना रुक पावे, का दिन का रुके, रुक जाई हम। अरे तो यार, हम पैसा दे बरे कहे रहे। अरे भैया, पैसवा ले बिना रुका ही का? हियाँ हमरे दादा गद्दी पाया का, मैं जो शौक लागा रुका ही हम। अरे यार, ओका ना करे हियाँ रुक जाया। तो? अपने घरे जा सकत रहा, कल फिर आई जाता तू। ए भैया, हमरे गुरु ना सिखाए, समझे ना है, हम उसूल का पक्का ही, समझे ना है, जो चीज ठान ली थे, वो चीज कह के रही थे। गलत है, पगला वहाँ का। ये बताओ तो खाना कहाँ खाबे फिर? अरे यार, रोके यार, खाना ना बनवावत है का? मेहरारू समय टिन्न पुन्न होई गया यार। अरे टिन्न पिन्न होई गया तो हम मनावत है ना। कबे हमसे मानती ना, तू जाबे मनावे? अरे भाई, कैसे मनाए, खाना बनवाना है, कैसे रहब हम? का जीजा, गए ना अबे? कहाँ अबे गए ने यार ये? यार जीजा, हमका इनके ऊपर शक होता है। शक तो हमहू को होता है बे। तोहरे दीदी पुराना आशिक थी, नवा सार हियाँ बैठा है। चुप रहा यार जीजा, हमका तो चला कौन तनी बताई। चला। का भा बतावा? यार जीजा, हमका कुछ गड़बड़ लागत है। का भा बतउबे? अरे यार, एके शकल हमका चोरे खान लागत है। हाँ यार, लेकिन ये कहा था हम दौलत राम के बेटवा ही, अब दौलत राम से हम यार पैसा सही से उधार ली नहीं 10,000। हाँ, तो देखे नहीं, रात भर रोक ले या सवेरे उठत घर साफ। अरे, तू अच्छी बात है यार, सुबेरे तोरे दीदी उठी हैं, उनका पोछा न लगावे के होए। अरे यार, हमार कहे के मतलब है जीजा यार, राशन पानी न साफ कर दे। ये तो और अच्छी बात है यार, ओमा बहुत पाई पड़ा, तोरे दीदी का कुछ ना पछोरे के ना होए। अरे यार जीजा, हमार कहे के मतलब है सब चुराए ना लई जाए। अच्छा, चुराए? हम तो कहते चला ऐसे पूछा ही के आटा है। चला पूछी। अच्छा, ये बताओ तो दौलत राम बेटवा सही सही है? हाँ यार। आप आधार कार्ड दिखाओ तो। आधार कार्ड ना आया है। आधार कार्ड ना आया है? हाँ। चल ठीक है, दौलत राम मोबाइल नंबर बताओ फिर। लिखा, 9670। 9670। 72। 72। 73। ई नंबर आटे बताओ था? हाँ। 73। आखिरी दुइ अंक ना याद है। ई आठ अंक का हम तोरे बुआ के लगे लगाउब का? ढंग के बोला, समझे नाहीं। नंबर ना याद है। अच्छा, ई बता। का बा? ते दौलत राम बेटवा सही सही है? अरे यार भैया, तोका शकल देख के ना लागत है? तोहार शकल देख के ऐसे लागत है जैसे दौलत राम तोका गोद लेहे होए और तू उनका पूरा पैसा लेके भगवैया हुआ। यार भैया, इनका समझावा यार। अब भेजे यहाँ, मतलब बाबू यार, सही में यार। चला ठीक है, यहीं पहुड़े का तू जाया जिन। हाँ, यहीं पहुड़े के कथरी देवा दे। लाइक सोफा सेट न लगवाई दी है? नहीं, ये बता दे कौन बटन से पंखो चलत बस। चला पहुड़ा, खाना व्यवस्था हम तोहार करते ही। चला हो। का तही? का? अपने सार हमरे लगा कह दे यार, अकेले ही रहब। काहे इनका लगा कह दी? अरे पूरा मतलब यार निछक्का है कहती ना कहती। अरे वो तोहका देख के खुदे डेराई, जे आए खुदे। अरे यार, इतना भयानक हम देखे में लागत है यार। यार, कहन खाना लेके आओ तो यार, घरे के अंदर चला गए यार, क्यों निकलबे ना बहन? भैया जोखू, कहो भैया। का बात है हो? अरे यार, तोहरे जीजा कहेन यार, कथरी लेके आवत है, खाना लेके आवत है यार, अबे यहाँ ना है। अच्छा लागत है, भुला गया। हाँ। ए भाई, जा यार, कह दे यार, लेके आवे, इस तरह भुला गए, हम रात कोरई गिनत रह गया अब। अच्छा, देखत है हम। सरवा हमका झगलेंडी लागत एकदम। खाना ले। का हो? हाँ? कहा मेहरारू टिन्न पुन्न होइ गए है, पूड़ी सब्जी लेके चला आया है। अरे तो ये अबहीं थोड़ी बना है। सुबेरे न बनाया। सुबेरे के बनाया? हाँ यार, का वो खाते ना। यार भैया, चीनी लेके यार, माठा हो यार भैया, मंगा दे बस थोड़ के यार। यार, तोका फिर एक महीना रुके के पड़े। भाई से हमार कोरावत है, एक महीना बाकी है बस। अरे तो बतावा था, एक महीना तोरे भैंसी के माठा बिना हम रुकब यार। यार, पानी है डाल दे, सान के खाए। अरे जौन माठा के साथे मजा आवत यार, पानी के साथे ना आवत। अब आए तो ओकर इहाँ फुल व्यवस्था ना देब हम आए है। चाहे घरे नवे पावत हो, हियाँ आए है, माठा हेरत है। कथरी लेके आवत है, खाए ले आई है। उठबे, ए, उठबे। हाँ भैया, सुबेर होइए का? ना है, संझा होइए। तो वो देखात ना है ने। कहो, बहुत गहरी नींद में सोवत है तू। का है का? रतिया में उठे रहे ना, तोहरे लगा कि कुत्ता पहुड़ा रहा। मारे ना का? हम मारे ना, तू कहे रात में यार हमरे डर लागत है हियाँ, हमके कुत्तो पहुड़े रहे लगा डरावे था ना। अरे यार, कुत्तो लगा पहुड़े ना डरावे हम, कि हम आदमी कह रहे हैं। अरे यार, तब हम सोची यार, हमारे रतिया मुँह न के चाटा था यार। बहुत है कपड़वा। कपड़वा या पिछवा रखे है यार, बहुत गरमत रहा, का करी, उतारे के बढ़िया है यार। पहन ले चला दतुन उतुन करा ना। चलते ही। कहो, हियाँ का हेरत हा तू? अरे यार भैया, यार तोका बताए, कपड़वा पिछुआ रखे यार, मुझे मैं कपड़वा नहीं ने यार। कपड़वा नहीं ने? हाँ, हाँ। हमका लगा फिर वो कुत्ता लग गया कपड़ा। कहाँ लग गया हो यार? अब हमका का पता कहाँ लग गया, काहे बरे हमरे घरे का उठी जूता उता फाड़ डावा जोन पावत है। अरे यार, हम ऐसे नहीं यार, चड्ढी में रहबे यार। चला, ऐसे रहा का, गर्मी तो है। हने ले दतुन करे। एक भैया जानता है? का? देखा, हम दतुन कह लेता है यार, अब फटाफट देखा, ये तोरे कहे से हम एक दिन रुक गया है यार, अब हमारा हिसाब कह दिया भाई, उनका एक साहब, ठीक है? यार भाई, हम तो कहते 2 दिन और रुक जाते बस। घंटा ना रुका बाबा, समझे ना, 2 दिन बता, बता। एक दिन कौनो काखे बादे रुकू गए, तब हमका 2 दिन बता, बता तू। बाबू हमारे हल्ला करिए हमका। यार, रतिये भर में हम व्यवस्था ना कर पाए यही ना। हम एका ना जानी थे यार, तू हमका पैसा चाहिए बस। चला देखा, मेहरारू से पूछत है। हाँ, देखा रखे हुई है, समझे ना, मेहरारू बड़ी झूठ बोलत थी। उन्हें रखे रहा थी, कहा थी, "आए ना आए।" आए, हाँ, 2 दिन और रुकवा बता हमका। यहाँ बैठ के चाय पीता था ले, हाँ? हाँ, ए भैया, ए। ए भैया, ए। अरे यार, ए। ए भैया मालिक, ये आवा यार। ए भैया, ए यार, तू सब यार। ए यार, ए। ए, मारत है यार तू। मारब, पैसा जब तक न देबे, जे मिले उही के मारब तोहरे घरे वाले के। अरे यार भैया, हमरे घरे के ना, मैंने खुदे पैसे ले आए हैं, इनसे हम ली नहीं। सॉरी भैया। अरे तो हम सॉरी बोलाए के बिछाए यार, मार दो, कोई बात कहा था, सॉरी। अरे तो का जरूरत रहे इनके हियाँ चाय पिए का भाई? अरे तो हम अपन पैसे ले आ रहा यार तू। कब तक देबा पैसा हमारे? यार, तू अपन पैसा यार परसों लइ जाए, बताइ देत ही। अब 12 बजे तक आ जाए, अगर 12 बजे से लेट करे ना, एको सेकंड पैसा एको देब ना हम। अब कितना है पैसा होता है? कुल मिलाइ के ब्याज ओज लइ के 15,000 रुपया होती है। 15,000? हाँ। चला ठीक है गादी भैया, 5,000 के हमको बहुत जरूरत रहा, अउ दे देते हैं। परसों तोहरे लगे हम 20,000 भेजब। अब 20,000 हमारा कितना बढ़त है? 5,000। 5,000? हाँ। वो भाई दे दे, बहुत जरूरी है, जो हिसाब हम भाई हम रखी, बहुत खर हिसाब रखी थी। मतलब हम पूरे पैदा भाई यार, अबे भेजा ना, 5,000 दो दी। ए यार भैया, का तू ले लिया परसों का? ए भैया, तू हमार पैसा दे, हम यहाँ रहब ना, हम चली अपन, समझे कि नहीं? पहले हमार पैसा। का भैया, परसों मिल जाए, जा तू। चल बे, 12 बजे करेक्ट आवे के है। हमार देबे ना है तू भाई। यार, वहाँ व्यवस्था ना हो पाएगा थी। अरे यार, तू यार, ये सब जने के उधार ले यार, तोरे उधार चक्कर में हमका गाँज गाँज चला जाता है। तो का करे रुकत है ना, हम तो कहत रहे घरे चला जाए। नाहीं तो तू हमार हिसाब कर, हम निकल जाब, हियाँ रहब ना हम। बैठे। खाना ले पैसवा आप है, तोहरे जैसे घटिया इंसान हम कभो ना देखे ही। हमरे गौना वाले हमका कहते हैं, बहुत बढ़िया मनइया है तू। बढ़िया ना कहते, बहुत घटिया है, जब तक पैसा लाई ना ले, यहाँ से निकले ना जोन। तो का करे लेत है फिर? पूरा है ना? हाँ, पूरा है। और कहो ज्यादा लागत ना जोन मारी सी। ना भैया, बहुत बढ़िया स्वागत किन गया है यार, बस। चला ठीक है, कतो लाग ना, ना से पिरात है बस। भले पाए है तू।